बहुत गुस्सा लागत है मालिक। केकरे ऊपर अबे? अपने दादा के ऊपर। ई काहे? जौन मान नमवा धराए दिनी संडास। अरे ना तो रहिया चला तो रहिया, सबे कहा तो संडास कहाँ चले। अरे तो बहुत अफसोस के बात है यार, संडास हो, हमार टिकट में नहीं। अब का बताई बस, बहुत पैसा खर्च कर डारेन, अब आखिर दिन जहिया वोट पड़े भाई, समझे का एटीएम मशीन में फोटो बदल दे, दूसरे के फोटो लगा दे। हाँ यार, सरकार बन पाई उनका? बता, इतना प्रचार, जौन प्रचारक बुलाए नहीं रहे जौने का, वह अंदर अंदर दूसरे के वोट मंगवाए दी हमसे। जाकर दूसरे क्षेत्र में घुसाए बैठा है। और बताई, हथवा हमार बहुत खजुआत, पता नहीं काहे। दू ठो टोका दे दी, बचाक, बचाक। अब सही है। अम्मा काहे मारियो? ई दुइया काहे मारियो? तब का? मार दो, मरी जाए, गरज बहुत कचाई है। अरे तू का चाहत, अभी टिकट कटा है, जेलियो काटी का हम? चलो सीधा हथवा खजुआत है तो उतना प्लास्टिक कर लिया। यार इतना गर्मी है यार, नहीं के मछली हमार होखात है यार। हाँ, बहुत होखात है। मशीनिया चालू कर दी, तनी पनिया तो ठंड हुआ तब तक। चालू करी यार, मशीनिया चालू कर दी। मशीनिया चालू करी। रात मालिक हम कह देथुन चालू। कह लेबे? हाँ, हाँ। पूरा ले लियो, हाथ गोड़ लगे टिकट कटा है यहाँ। चालू भरे पर रुपये इतना है दे दी। पानियो नहीं पकड़ा। मशीनियो खराब होइ गए। अब बुझा टूटे ऐसे ना कहे कि एक जने रहे बाबू भूलन, उसने घंटा बुझा दी। चलो अब ये कोनो तो ढंग से स्टार्ट करवा दी। चले के हिम्मत तनको भर नहीं रह गया यार। काहे ना बैठा जाए यार। बैठिए। अरे राम हो। जानत हो, बहुत रुपया खर्चा कइ डारे यार, टिकट काट भी पार्टी वाले आखिरी दिन। प्रचार करे में बहुत टाइम लाग गए, गाड़ी घोड़ा, तेल पानी, पैसा कुल। टिकटवे हमार काट दी। हाँ। तो बहुत पैसा फूक गया। अच्छा संडसवा, तई के का वोटवा दी रे? हम चाहे वोटवा फुटियो, हमर रहबे नहीं किहा। अब ये नहीं रहा तो बात सही, तो वोटवा के का दी? वोटवा 10 बटन नहा, हाँ। और दसो दाब हन ठीक है। दसो कैसे दाब पाए? हाँ, ऐसे दही के दाबियन। भाई? ये तो तोरे 11 उंगली है रे, तो 11 बटन दाबे के चाही तोका। ओ, देखो, भुलाई गए। यार ना, तू वैसे रह जाबो। यानी कि जल्ला कर्यो। हाँ, जल्ला होइ गए। हाँ। अच्छा, अपने पिए कहिया बुलाई फोन पे। बुलाओ। हेलो, पिए, आओ यार, यहाँ तो बैठा न अकेले, कुछ जान पायो? आओ तो बताई था, और का बड़ी टेंशन के बात है। अरे यार, मालिक बुलाए, चलिए देखे का कहा। चलो, चलो। राम राम मालिक। राम राम, राम राम। बैठो। अरे मालिक, हाँ। अबकी तो वोट बहुत विधोक पड़ा है यार। बहुत विधोक पड़ा यार, लेकिन अब तुमसे बताई थी। का? कि हमारे यार टिकटवे काट देना आखिरी दिन। बे मर दे। फोटोइया देखे रहे हो? फोटोइया तो नहीं देखे रहे ना हम। तो वोटवा के का दिए तू? वोटवा तो तुम्हें दिए गए रहे ना हम। हाँ। लेकिन वो फोटो तहार लाग रहा। हाँ। तो तू यहाँ है, एक ठो यहाँ, दो फोटो लाग रहा। हमार फोटो नाहीं रहा उ। हाँ। पता नहीं केकर रहा, फोटोग्राफी करावा रहा। फोटोग्राफी करावा रहा? हाँ। तब जाओ जल्ला चला गया। मरो। टिकटवे हमार काट दिए। अब तू जौने तू बुलाए रहे हो, हाँ। प्रचारवा करे गत्ती, हाँ। वो तो साथ दूसरे झंडा बांध के घूमत रहा। उहे तो बात भवा कि प्रचारवा उ करत रहा हमरे। हाँ। आ हमरे ही संगरिया हमरे उ काट दी, जानत हो का भाई? दूसरे क्षेत्र में प्रचारवा करवा हमरे से। हाँ, वो तो गए करवावे। गाँव थोड़ा ना, हम बाहरी हो तो हमें थोड़ा ना पता रही। हाँ, हाँ। अब वो दूसरे क्षेत्र में प्रचार कराई दी। अब वोट, जहिया वोट के दिन भवा, हाँ। तहिया पता लगा कि हमार टिकटवे नहीं है। नहीं, तब? सिटिया तो निकरा ही रहा हमरे निकरा। वो तो जाए ना तू तो सिटिया बताए रहे ना? हाँ, तो बताए रहे हो। सिटिया निकरा। सिटिया निकरा रहा। लेकिन निहाय तो गलत कही दी से यार। वो का के रजिस्टरवा कहाँ के? अरे मालिक, जब तू विधायक नहीं बने हो तो हम कापी किताब लेके का करबे? कहाँ रह गए हो का तो? कहाँ ले गए? हाँ। कौन काम करे गए वो? हाँ, यो बात सही है। अब हम पिए कितने नहीं गए हैं? तू तो विधवा हो गए। हाँ। बताओ, ऐसन लेकिन करे के चाही? ना। तब? सरकार नाहीं बन पाई तब। अब का बनी अब? कोनो सवाले नहीं है। अब कुछ नहीं बनी सरकार। मेहनत कितना करा गा दबा के। बहुत मेहनत करा गा। मने घर घर छगड़ी घास पहुँचावा गा सबके। पहुँचावा गा कि नहीं? तब? अरे मालिक, ये बगलिया के है? ये नहीं जानत हो? नहीं। पड़ोसी हमरे वो संडास प्रताप। मालिक। तब्बे तो कही का गंधात है। हाँ, तो गंधात तो है ये है। ई का रे? का भाई है रे? का अरे भाई? मालिक, गंधात है। ठंडिये भर तो नहीं नहाइसी, गंधात है। बुरा ना माने संडास बाबू, घरे वरे ना बताए अपने। ठीक। दुई वोट वो चला जाई। जहाँ 5 साल बाद लड़हू क है, 5 साल बाद करी तो हम व्यवस्था सुतारे। तो 5 साल करबो का? दिहाड़ी वाड़ी कहूँ देखा जी, 1000-2000 वाला। बे मालिक, अब ये को रह गया है। तय दिया को टेंशन ले, फरुहा ऐसन बनवाए के हथवा लगाए, धतिया छिल जाई। अच्छा। हाँ, तो कौन फर्क पड़त है? अरे मालिक, इधर टोपिया कहाँ गए? टोपिया ना, जब टिकटवे नहीं दिन तो टोपिया नहीं ले ली है। बताओ। 2 रुपया वाला चीज ले लीन, बताओ ले हाल। अच्छा, तय बताओ अपने दिल से, वह पार्टी से लड़े लायक है चुनाव? अब ना लड़ो पार्टी। आपन पार्टी खड़ा करा जाए। आपन पार्टी खड़ा करो, चाहे जितना रुपया लागे। रुपया खाली यही में लागी, बताई के महान? के महान। बड़ा बड़ा दू ठो भंडा बनवाओ। अच्छा, वो का? खड़ा कैसे होगा? ए, हाँ, सही कहो। हाँ, तो वही में खाली रुपया लागत है। हाँ, खड़ा होके दू भंडा चाहे। हाँ, दू भंडा बढ़िया बनवाए के और टेक लगा के खड़ा हो जाए 5 साल के लिए। अब मेहनत दबा के फिर करा दी। खड़ा हो जाए। प्रचार ही कैलिए था तोरे बगलिया वाला। कैलिए। हाँ? बहुत बढ़िया प्रचारक है। सही? हाँ। अरे पहले अगर लेके आए हो तब जीत जाते थे। सही? तब। गाँव सबका चीन्हत है रे। बच्चन के वोट नहीं चाही, बच्चे बच्चे चीन्हत है। आदमीन के वोट चाही। वो नहीं सही चीन्हत। चीन्हत है मने? हाँ, तब ठीक है। तो आड़े नहीं तो यहाँ रहा तब। यहाँ बीचों में बैठ। यहाँ बैठ। संडास। बीचों में बैठ। बुरा तो नहीं माने हो कोनो बात का? नहीं, नहीं। हाँ, की लड़ब हम? नहीं। पीए तो हमारा आई गवा है, अभी प्रचारक हुए, तुम्हें ड्राइवर राखब, ठीक है? हाँ, ड्राइवर ते रहबे। हाँ। मालिक, 500 रुपया दे तनी। अरे मालिक, वो नहीं का ड्राइवर रखबो, संडास का है। हम उनसे बढ़िया ड्राइवर हन। बे? प्रचारो करब, ड्राइवरियो करब। गन्नाबो नहीं चली। हाँ। तब हो? बुरा ना माने। नहीं माने। चलो, कोनो बात के तू बुरा ना माने। गाँव के हो, पड़ोसी हो, विधायक बन जाबो तो ये विधायक के गाँव के हुई। तो कुछ नहीं कह पेबो हमार। है कि नहीं? और ओकर तू टेंशन ना ले, संडास तू चाहे जहाँ कह सके। का मालिक, मजाक कर। मजाक में, सीरियस में बोली, तब जा तू खेते होते तो भगावे जात हो। भाई मालिक करत है। तो ये हरियर कहाँ विधायक जी? अरे वो ये मछरिया गर्मी रहा ना, हाँ। ये मछरिया हमार हफात रही। हफात रही। तो कहला मशीनिया चालू कर दी। हाँ। पनिये नहीं पकड़त है बुझे। अरे मालिक, वो हग्गत हुई तब कितना गंधात हुई। के? हगहवा। हगहवा के हुआ? अरे ये का तोहरे बगलिया बैठा? संडासा हवा? संडास प्रताप। अच्छा, संडास प्रताप। नमवा इज्जत से लियो, अभिन प्रचारक हो। अच्छा। हाँ, नहीं तू पार्टी छोड़ के भागे के पड़ी। अरे मालिक, हम काहे छोड़ब? आपको तो हम चेला चपाटी। हाँ, अब बिल्ला लड़कन का बाटे में ना चूक्यो, 5 साल बाद। ठीक है मालिक। नहीं लड़के वहाँ चै चै करे, कहूँ उनके घरे, कहूँ उनके घरे। अरे बड़वड़कन कभी दे दे मालिक। गजोधर लाल विधायक आए रहे, बिल्लवे नहीं दिया था। अरे उहे हमार बराबरी नहीं कर पाई। हाँ, के? वो नहीं मालिक, जेका लाल लाल कहे हो। कैसन प्रचारक ले आए यार, नहीं कहे? हमार नाम नहीं जानत है। नहीं जानत है। नहीं मालिक, नहीं जानत। गजोधर लाल हमरे नाम है। अच्छा, अरे सॉरी। लाल लाल करत है। अरे मालिक, हाँ। जौन लेके आए रहे हो, हाँ। प्रचरवा करे कत्ती, हाँ। का नाम होगा? आबादी का हो? धनोधर नाम है। धनोधर। हाँ। ओके बाद जितना आतंकवादी जमीन है, हाँ। कुल हमें दे दी। आतंकवादी नाहीं बे। हाँ। आबादी जमीन हुआ था। अच्छा, वो है आबाद, आबाद, हमें दे दी। हाँ, ओका तो तुम्हें मिलबे करी पूरा। हाँ। और उनके तो जौन दशा करब हम। हाँ। ना? हाँ। कौन दशा? लत्ता सुनिहैं। लत्ता? हाँ। अच्छा। और हाथ देखिहैं। और जैसे वो आवे रहा प्रचरवा करे ही, तैसे कुछ हमर डाउट भय रहा। और वो हमसे पूछतो रहा, हाँ। कि मतलब विधायक जी जीत जइहैं, हाँ। तो मुका हम इहो कहे रहेन कि तू अपन काम करो, तुम्हें तो पैसा मिलता है। हाँ। तो वो कहा था, हमें तो नहीं लागत है कि निकल जाई। हाँ। हाँ, पहले से ऐसे कहा, लेकिन हम तुझसे बैठने में कहे वाला रहेन। हाँ। हम कहेन जाए तो का कही, बस तू टेंशन ले लो। तो बताई दे लायक रहा मालिक के, कुल ये मालिक सीरियसली कही थे। ये तो प्रचारक को तुमको समझते नहीं है। अरे मालिक के बताई दे लायक रहा। चमका ही ना है। ना तो झगड़ा ना करो, पार्टी के बदनामी हो जाई। 5 साल बाद आपन पार्टी खड़ा करे के है, और तू चला जा, बल्ली बनवाई हो बड़ा बड़ा। वही खड़ा हो का मालिक? तो वही तो खड़ा हो बे। अब तो 5 साल खड़ा रहिए रे। अरे तो झुराई जाई है। ना। कुछ नहीं झुराई है, पानी चलावा करो हम। पानी से पानी चलावा करो, हरियर हरी भरी रही। हाँ। मालिक, हरा भरा रही है। तब का? तो खनवा कैसे खाई है? ए यार, चम्मच से। बात सुन। खाना वाना का जोन बात करत हो, इनके खाना पहुँचा करी, संडास खाना ले जाए तो। अरे मालिक, वो गंधा तो वो खाना का लेके जाए, खाना गंधा लागे। अबे नमोए खाली संडास है, बाकी कमवा कुल साफ सुथरा है। अच्छा। हाँ। मुँहा नहीं देखा तो कितना गजब है, जैसे बासी भात लागत। तब तो मालिक हम आए ना, तो देखें तो हम लोग को डाउट लाग। का? ये सुबेरे ना मुँह धोई से ना ब्रश मंजन करी से वैसे आए गवा। तो तू आज जान पाओ का? ये नवा नहीं हुआ है। हाँ। डेली काम हो, तब तो संडास प्रताप नमवा पड़ा है। तब तो मालिक गंधात है। फिर से गंधाला बतिया करे। अरे अब रहाई दियो ना, बेइज्जती बहुत होइगा। मान जाई ना। बेइज्जती ना है मालिक। सुनो, बुरा मान जाई ना, पटकत कम है, मारत ज्यादा है। हाँ। अच्छा। हाँ। अरे धर्म नहीं रहे जी तुम्हें। अच्छा। हाँ, मुझे हर जगह बस भाग जाबो। गंधाई तो छोड़ के भगे पड़ी घरा। सही कहा। बहुत गुस्सा लागत है मालिक। केकरे ऊपर अबे? अपने दादा के ऊपर। ई का है? जौन मान नमवा धराए दिनी संडास। अरे ना तो रहिया चला तो रहिया सब कहत है संडास कहाँ चले। वकर ते बुरा ना मान। अब पायखाना रखाए होते तब? मालिक और बुरा हो जाए। नाम के ते काहे टेंशन लेते बे? प्रचारक बुलाए हन। हाँ, मालिक। इनके ना है, अरे हगनू लाल प्रसाद। हाँ। हाँ, इनके नाम। का बतइबे? का हम कहे का के? का हो? हम तब का संडास कर पाता था। अच्छा, आओ, आओ, बैठो, आओ। बैठो यार, वो तो छोटे छोटे बात करते ना करो। लेकिन तू है का भाई मुन्नूलाल? हमें क्यों मार देते मालिक, मार देते तो यार, वो वाला। मखाई जाइत है। मखाई जात हो? अभी तक हम मारी था, वो मार देता, नाय मखात हो। तोहरे सबे मार देते हो मालिक, बड़ा बड़का हो। और संडास लाल हमें मार देते, बताओ ले। यार, पटीदार हुए हमार। अच्छा। पड़ोसी। तो का गो में गंधात तो है? गंधात है सरऊ नहीं, तो तू नहीं गंधात हो? नहीं मालिक। परचरवा करबो तो खनवा तो संडासवे लाग दी। संडास में नाय खा ले खे मालिक। संडास नाय खाए खे तुहें, संडास प्रताप तुहें खाना लाग दी है यार, पिए समझाओ नहीं मर्दे, कैसन प्रचारक लाए हो? चाहे जो मिली, वो खा लिया सब। हाँ, ई। नहीं, संडास ना खाई थे मालिक। फिर वह बात के संडास ओकर नाम है। वो है संडास। अच्छा, वो नहीं लाग दिए हैं? हाँ। कि यानी खनवा ना गंधा लागे मालिक। खाना तो बहुत गंधा है। हाँ। वो छुई के यहाँ हमार का नाम है? हमार का नाम? हगनू लाल। हम भुला गए थे अपन नाम। देख, फोन के कराओ, देख तो। देख। कि हमें मुड़िया मार दिया था ना मालिक, तो हमार दिमाग कोई कहाँ कौन में अरे वो हुआ है। का भाई? जोन प्रचारवा करत रहता है। उठाओ। उठाओ, उठाओ। हेलो। हाँ। कहाँ है तो? अरे धनोधर। आइस खाक बुलावत है। जा ना तू। हेलो। यह कहा है कि आई था, आई था। आई के बताओ ले हाल, खाना जाके खाए, तुम्हें छोड़ कर। हाँ, आई था, चल ले। टिकटवा कैंसिल बा, तो ऐसे खाए हैं, सब जात है। ठीक है, ठीक है। तो रहूँ एक राम राम मालिक। हाँ, जाओ, जाओ। राम राम। हाँ, जाओ। भरोसा नाहीं करे लायक है संडास। हाँ, भरोसा सही नहीं करे लायक है। अब हमरे का करबा? हम रोज चला जाए? चला जाए। चलो, आओ, साहब।